मोहल्ला टोला का हालत इतना खराब है कि का बताई, कुछ कहे लायक ना है। बताओ, जेसे हमार नाय पटत है, ओसे हमरे पतोहिया से पटत है। जब देखो जाए के हरदम घुस के मेहररुआ पंचायत किहा करत है। तनी पतोहिया के बढ़िया से समझावे के पड़ी, बिना वो लोग से बोले बतिया जैसे रही ना पउते। दुलहिन, ए दुलहिन, तनी यहाँ आओ तो। का कहत है अम्मा? अबहिने देख के आवत है, कुमरिया के दोनों पतोहिए और लालतवा बहू से जोरदार झगड़ा होत रहा। ऊ काहे के अम्मा? काहे होत रहा, वही लोग जाने, हम का जानी। बहुत एक दूसरे से मिल के रहत रही, बिना मिले जैसे खनवे ना हजम होत रहा। काहे कुल बतिया हमसे बतावत है अम्मा? झगड़वा होत बा वही लोग से, अब कहत है हमसे। यही से हमरे लागत है गुस्सा। तुहू तो वही लोग के बिना ना रह पातू, जब देखो हरदम घुसर के बतियाते रहत हो। तनी समझावत है तो समझ जाओ। आज इतना दिन आए होए गए हमें, केहू घर में घुसर के मेहररुआ पंचायत करे ना जाए, जैसे तू करे जात हो। बिना मतलब के कहियो हम आज तक अपने नैहरे नहीं गए, अब मेहररुआ पंचायत करे के तो दूर रहे। अब तनी तू ही बताओ अम्मा, सब केहू तो बहरे बहरे निकल जाथिन, हम घरा में अकेलवे रह जाइत है। अगर केहू से बोली बतियाइब ना तो हमार मन कैसे लगी? यही मारे मोहल्ला टोला के मेहररुअन से तनी बोल बतियाई लेइत है तो हमरो जियरा आन हो जात है। वैसहू आज साल के पहिला दिन है, हम ललका दखिनहा सब केहू नया साल के प्रोग्राम रखे ही। तनी से अगर चलिए जाए तो का हो जाई एमे? इतना तुहें समझाए ना, हमार बतिया तोहरे अबहिनो समझ में ना आए। घरा में खाए पिए के ना पउती, जब जात हू नया साल के प्रोग्राम मनावे। जैसे हमार बोलचाल ना बा, ओकरे घर में जात हू नया साल मनावे। एकदम कहीं ना जाए बा, चुपचाप घर में बैठो। वो लोग कैसन हैं तू अबहिन ना जानती हू, जौन ताक तू देखत हू जाए घुसर के बैठी रहत हू। अच्छा ठीक बा, ठीक बा, ना जाई वो लोग के घर में। आज से वो लोग से बोलचाल बंद। देखो दुलहिन, वैसहू हम नाहीं चाहते कि आज साल के पहिले दिन कौनो झर झमेला होए। चुपचाप अपने घर में खाओ, बनाओ, जौन मन कहे उहे बनाओ। भगवान कौन चीज के हमरे कमी दिए हैं, लेकिन उ चुगलखोट्टिन से तू कोसों दूर रहो। देखो दुलहिन, तोहरे भले लगाए कहत हई, वो लोग के चक्कर में पड़बू ना तो ऐसे ही तुहू बिगड़ जेबू जैसे वो लोग बिगड़ी हैं। और हम नाहीं चाहते कि हमार पतोहिया उ लोग जैसन बने। जाओ दुलहिन, जौन तोहार मन कहे बनाओ, खाओ, हमहू के खियाओ। आज साल के पहिला दिन है, बढ़िया बढ़िया बनाओ। जाई तनी खेतवा से के हम आवत है, त वही लागे हमहू खाए ले। अब्बे हमार बेटउआ जान जाई कि माई के रहत भरे हमार मेहररुआ दूसरे घर में आवत जात है, त उ तो हमरे ऊपर गुस्साई ना। और जइबो करिहें त उ घर में जइहें कि जेकरे घरे हमार आना जाना ना है, हमसे वो लोग से पटबे नहीं करते। अब्बे ओन्ने हमरे पतोहिया के कान भर देइहें त इहो तो बिगड़ जाई। चली तनी खेतवा से होइके आई। अम्मा से अगर वो लोग के बोलचाल ना है तो का हमरो बोलचाल ना रही? हमसे बोलचाल रहबे करी। ताक तू देखी अम्मा ना है तो ललका दखिनहा के प्रोग्राम तो मनावे जइबे करी। पैसवा मिलाए है तो खाए तो जइबे करी। अम्मा से काहे बतावे जाइब कि हम पैसा मिलाए है? अपने बूढ़ा से तो हम बहुते परेशान होइ गए हई। जितना रोक टोक है कुल पतोहिए के है, अपने बेटवा के कौनो रोक टोक नहीं करतीन। बूढ़ा के बेटवा नया साल में गए हैं पिकनिक मनावे, आ हम तनी चार ठो मेहरारू से बोल बतियाई लेई तो तेन्ने बहुत खराब लागत है। काव यहाँ आके चाँय चाँय लगाए है? का हम तुहें कौनो गलत बात बतावत है? गलत नाहीं बतावत है तो और का बतावत है? यही घर में चार देवारी के बीच में अकेले बैठी रही, केहू से बोली बतियाई ना। अब कैसे तू आए हम्मे कहत है अम्मा, हमरे तो कुछ समझिए में ना आवत बा। तोहार बेटवा खुद चार ठो यार दोस्त लेके गए पिकनिक मनावे, और हम्मे मना करत हूँ चार ठो मेहरारू से ना बोलो बतियाओ। उ बेटवा है, चार ठो यार दोस्त लेके घूमे जाई, ओकर तू बरबरिया करबू? तू पतोह होइके तुहू जइबू घूमे? कहाँ हम घूमे जाई थे? हमरे ये सब मेहरारू खुदे आवत हिन। आज साल के पहिला दिन है, सब मेहरारू मिलके पार्टी मनवइया रहे। कान खोल के सुन लो, यहाँ हमरे घर में केहू के बोलावे के नाय बा। अब अगर बोलेबू तो हमसे बुरा केहू नाय होई। ई कौन बात के माने है अम्मा? ई तो तू हमरे संगे बहुत गलत करत है। काव गलत करत है? चार ठो मेहरारू लेके लेहड़ बटोरिया करबू, इनके घर के चाई चुगलाई, उनके घर के चाई चुगलाई, जौन की ई सब हमें पसंद ना है। नया साल में पार्टी मनइबू कम और चाई चुगलाई ज्यादा होई। ई तोहार शहर नाही है, गाँव है। अगर नहियो केहू से कुछ कहबू ना तो कहिए फलनवा बहुत ऐसे कहत रही है। अब चलो हजरौल फुरौल करो, लग जाई आपस में झगड़ा, आ तुहू गाले फाँद के कहबू हाँ ऐसन ना ऐसन बतिया रहा। यही से जितना तोसे कहत ही उतने किहा कर, लड़ाई झगड़ा से दूरे रहो। यहाँ चार मेहरारू के ना लेहड़ बटोरिया करबे, न आपस में लड़ाई झगड़ा लागी। नया साल के पार्टी तो हम घर में मनइबे करिब, जेका जौन कहे के होए तौन कहे। अबहिन पार्टी मनबे ना किया, साल के पहिले ही दिन बूढ़ा का चाहिन मचाए दिहिन। चलो बहिनी, बच गए। अम्मा ना हईन, जाई नया साल के पार्टी दखिनहा ललका किहाँ मना आई। कब से सोचत रहे जाइब, जाइब, जाए के मौकवे नाहीं मिलत रहा। उहाँ वे लोग हमें बैठ के अगोरत हइहैं। जब जाए चाही, पता नहीं कहाँ से अम्मा बुल्ल से निकरि आवे। अरे अम्मा के वो लोग से नाय पटते तो का हमरो नाय वो लोग से पटी? सब केहू नया साल के पार्टी मनावत हइन, हम लोग नाय मनाइब? जाइब ललका किहाँ, बढ़िया सा खाइब पीब, मौज मस्ती करब, पार्टी मनाइब, तब घरे आइब। लेकिन जाए के पहिले जे जे हमार वीडियो देखत हइन, बड़की जीजी के तरफ से आप सबका हैप्पी न्यू ईयर। कहाँ जात है दुलहिनिया? ई ले, मन गए नया साल के पार्टी। पता नहीं कहाँ कहाँ से बूढ़ा लुका के देखत रहथिन। जब हम जाए चाहित है, आए के दमदार होइ जाथिन। कहाँ जवाई होत बा दुलहिनिया? कहीं तो ना अम्मा, जात रहे खेतवा में चार ठो भांटा लावे, सोचे तनी आज कलौजी बनाई देब। अच्छा, तो कलौजी के लिए भटवा आने जात रहे, ते काम करते घरा जा, हम ही भटवा लेके आई जात हई। अब कैसे हम अम्मा से बताई कि भांटा ओटा लावे नाहीं जात हई, हम तो जात हई ललका किहाँ पार्टी मनावे। अरे अम्मा, यही जाड़ा पाला में तू का करे जात है? अरे हम का करे लिए हई? पतोह के रात भर हम जाड़ा पाला में तू जेबू भांटा लावे? तू जाए ओए के रहे दो अम्मा, जाके तू घर में आराम करो, ठंडी बहुत पड़त बा। हम जात हई ना खेतवा में से भटवा लावे। अरे नाही दुलहिन, खेतवा में से हम ही भटवा लावे जात हई, तू बेकारे ना परेशान होत हऊ, जाके घरा में बैठो। अरे रहा दो अम्मा, हम तो जात हई ना खेतवा में से भटवा लावे। अरे जितने सोचत हई तुहे जाड़ा पाला में ना भेजी, उतने तू जाए चाहत हऊ। अब ठंडी मार देई तो हम तो लेने के देने पड़ जाइब। कहीं बीमार उमार पड़ जाइबू तो का कहिब तोहरे बेटवा से? ये कहिए कि हमरे माई के तो ठीक से देखभाल नहीं किए। देखत हऊ बहिनी, हमरे पतोहिया के हमार केतना खियाल रखत है। यही मारे ये काम मना करी थे, केहू घरे आना जाना ना करे, नाही तो इहो बिगड़ जाई। अच्छा दुलहिन, तू ही जाए के खेतवा में से भटवा लेके आओ, सही हम कहीं हमें ठंडी उंडी ना मार दे। जात हई हम घरे, तू भटवा लेके खेतवा में से आओ, ओकरे बाद सास पतोह मिलके कलौजिया बनावा जाई। दके अबहीं जात बा खेतवा में से भटवा लावे। पहिले जाए के ललका दखिनहा के संगे जल्दी से पार्टी मनाए लेई, ओकरे बाद खेतवा में से भटवा लेके चली आइब। अब जल्दी से यहाँ से भागी, कहीं फिर से ना बूढ़ा बुल्ल से आई जाए। का रे दखिनहिया, कहाँ रहि गई जिज्जी? अबहिन तक आइन नाही। बताओ, कुल तैयारी कई के हम लोग बैठी है और जिज्जी का अबहिन कहीं अतै पता नाय बा। जौने के मारे अपने सास से हम केतना झगड़ा किहे कि सब केहू मिलके पार्टी मनाइब, और जिज्जी के देखो, अबहिन तक अइबे नाय किहिन। यही से इनके ऊपर हमें बहुत गुस्सा लागत है। जाए दो, आज के दिने गुस्सा ना करो, नहीं तो साल भर ऐसे ही एक दूसरे से हम लोग गुस्से करत रहब। आए गए, आए गए, उतना गुस्सा करे के जरूरत नाय बा। कैसे कैसे हम आए, उ तो हम ही जानित है। लुकाए चोराए के कैसे कैसे तो अम्मा से हम आए हैं। जब आवे चाहित पता नहीं कहाँ से अम्मा देखत रहे, बुल्ल से निकल आवे। इतना बहाना बना के आवत है, तुहे पता है? सास से कहे जात है खेतवा में से भाटा लावे, तब जाके मानिन है। लेकिन अम्मा का पता कि भाटा तो एक ठो बहाना रहा, हम लोग मिलके यहाँ पार्टी मनावत है। हाँ, पार्टिया खतम हो जाई, भटवा लेके जाई, अम्मा के पतो नहीं चली। लेकिन जिज्जी, तोहार सास तुहे काहे नाहीं आवे देत रहिन है? अरे ललका बहिन, कैसे तुहे हम बताई? अब कहे से तुहे बुरा लग जाई। आज के दिन हम बतावे नाहीं चाहत रहे, जब पूछत है तो बताई देत है। हमार सास कहत रहिन है कि तोहरे लोग के संगे हम उठना बैठना करीब ना, तो हमहू बिगड़ जाइब। काहे कि तोहरे लोग हउ एक नंबर के चुगलबाज, इनके घर के चाई चुगलाई, उनके घर के चाई चुगलाई बतियात हिउ। लेकिन बहिनी, ऐसन हम ना कहत हई, ऐसन तो हमार सास कहत हिन। देखो जीजी, तोहार बूढ़ा जैसन हईन ना, वैसे सबके समझत हिन। यहाँ हम लोग सबके चाई चुगलाई करे बैठी थे। अरे जाए दो बहिनी, हम तो तुहे ना न कुछ कहत हई। उ हमार सास हईन, बूढ़ पुरनिया हईन, बूढ़ पुरनिया के बारे में ऐसे ना सोचे के चाही। चलो चलो, के का कहत बा ओपर ध्यान ना दई के, चलो सबके मिलके पार्टी मनावा जाए नया साल के। कहो जीजी, तनी एक बात ई बताओ, तोहरे बुआ के लड़किया जौन भागी रही, वापिस से आए कि ना आए? ई तूसे के कहिस कि हमरे बुआ के लड़किया भागी रही है? नाही, हम केहू से सुने रहे हैं, यही से तूसे पूछत हई। केसे तू सुनी है, उहे तो हम जाने चाहत हई, तनी नमवा ओकर बताओ। अरे जाए दो जीजी, तू ना वैसे ही बाटिउ। अरे पहले नया साल के पार्टिया मनाए लिहा जाए, ओकरे बाद नमवा जाना किहू ना। नाही, ओकर नमवा तुहे बतावे के पड़बे करी, ये तुमसे कहिस है। ठीक है, हमार सास कहत रहिन, जहाँ चार ठू मेहरारू मेहररुआ पंचायत करिहैं, तहाँ तो चाई चुगलाई होइबे करी। यही मारे हमार सास हम्मे ना आवे देत रहिन है, बेकारे उनके चोरी चुप्पे भाँटा के बहाना हम चली आए। अरे जाए दे जीजी, तनी से अगर हम पूछी बैठे त काहे इतना गुस्सात हउ? गुस्साइब नाही, तू देखे गए रहू हमारे बुआ के लड़किया भागी बा कि नाहीं भागी बा, सुनी सुनाई बात पे उड़त हिउ। का रे दुलहिनिया, तै इहाँ काव करत है? तै तो खेतवा से भाँटा लावे गए रहे ना? अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गए, जौन तोहरे मना किहे पर भी इहाँ हम चली आए। सहिए में लोग एक नंबर के चुगलबाज हइन। काव कहत हइन जानत हउ? कहत हइन हमरे बुआ के लड़किया ना मालूम केका लइके भाग गए। हमें पता है ना, ये लोग के पहिले पता चल गए। हम तो तोसे अगवे कहे रहे दुलहिनिया कि ये लोग एक नंबर के चुगलबाज हइन। ऊ काव कही, ओकर ननदिया खुदे एक ठो लड़का के लइके भाग गए बा। जे जैसन रहत है वैसे ही सबके समझत है। तनी अपनो बतिया बताओ। चल रे दुलहिनिया यहाँ से, कम से कम तोहरे समझ में ते आएगा कि ये लोग कैसन हइन। बेकारे के जिज्जी के बोलाए के नया साल के पार्टी हम लोग करत हई, ई तो बवाल कइके चली गइन। का रे दखिनहिया, अबहिन तोका ई कुल बतिया उठावे के कह रहा, बाद में उठौते त ना चलते। लेव मना लो नया साल के पार्टी, मन तो गए, साल के पहले ही दिन झगड़ा होइ गए।